हे सुन। तू गया ना, फिर लौटिया का? अरे हम कहन जात हम सड़वाइन ना, जनती नहीं हो, हम कहन तो काजर लगा देती अँखिया में हमरे। यही कहत रहेन हम कि तोहार लबलबाही आदत ये है। अब काजर लगाए के जइहें, चला जा चुप्पे वैसे। ए, तेरी की। सड़वाइन? हाँ जीजा। हम कहाँ घर कैसे निकरी? अरे, उ गाड़ी वाड़ी करे रहेन, वही सवारी से। सवारी से? तब का? अरे, तू बताए होतू तो हम बुलेट लइके आओ होइत, हम तुहाँ शॉपिंग करावे। अच्छा, उतरो, आओ। सही में? आओ। बता ना, पता नहीं रहा। तुम्हें घाम तो नहीं लाग है? बहुत तेज से घाम लागत रहा, यही कहे तो कहन घरे चली जाई। आओ, आओ, तू पहिले कतनी गोर गोर रही है, यही बताओ, ये धूप में निकलत ही एकदम मुँह करिया होइ जात है तोहार। सड़वाइन। हाँ जीजा। तू भले कहीं चली आयो, हम तोहें बहुत मुहान रहे। हम बहुत मुहान रहे। अच्छा? सही में। आओ, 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 बैठो। कि तू हाथ पकड़ के आवता लेके? अरे हम कहन सड़वाइन एक एक फुट के संडिलिया पहिने है ना, तो हम कहन गिर कहूँ न पड़े। काहे से मेढ़े पे चलती नहीं है? देखे बड़ा थी। अरे दीदी छोड़ा, और बताओ, ठीक है हम? ठीक तो भैया, इनके शकलिया पे हमरे गुस्सा होती है। अरे छोड़ो उनका, और बैठो तू, हाल चाल बताओ अपन, ठीक है हो? ठीक है बहनिया, उस ठीक है? हाँ, अम्मा बहुत जोर मुहान नहीं तो है। हाँ, अम्मा मुहान तो है, आई, अउबे कहियो, हाँ। कहियो चली आओ करो, मिल लीन करो, तो घर में काम में इतनी बिजी रहत हो, घर वालों को नहीं याद करते तो हम कहें पूछ लिया कि जब है। बहुत अवायो देते हैं, हम कजायो देते हैं वहाँ। फोन करा करो, हम क्यों भेज दिन करबे, जब नहीं लेके होते तो। और बताओ बहनी। ठीक है। चल। भगवान हो ना? हाँ। लेकिन कोनो बात नहीं, तू देख लेना, वहाँ भूख प्यास सब खत्म हो गई, बहुत जोर मुहान रहना। कहाँ बर्फी उर्फी खाबू? ना, ये जीजा बर्फी उर्फी ना खवाओ। पनिया पी लियो। अरे ठीक है, कोनो दिक्कत ना, हम पी ऊ के खाए के आई हन बाहर से। बर्फी लाके घर आ देवा करबो। अरे होटल में पर से ले आई, ठंडा ठंडा पी लियो। अरे इतना परेशान होके जरूरत ना, ना, ज्यादा धूप से आई हन, अगर ठंडा उंडा पीबे तो तबीयत खराब हो जाए। अच्छा, अच्छा। बहुत चकर चकर ना करो, ठीक है? बड़ी, बड़ी। का हुआ चमचियाती हो तू? तुका का समझाए पठाए रहे हम। अच्छा सड़वाइन तू बैठो। फिर हथवा छुआता, का करे हथवा छुआता है? बताई तहन बैठे। तो बिना छुए तोरे चैन नहीं पड़ता। अच्छा सड़वाइन तू बैठो, आओ। बार बार समझाई थे ना, हाथ हमरे बहनी के ना छुआ, तू काहे हाथ छुआता? अच्छा सड़वाइन तू बैठो, हम जाई चाय वाय के इंतजाम करें, ठीक? बैठी जाओ, ठीक? देखियो, हम तुम्हें पहले बताए रहेन कि महेंद्रा है, बार बार तोहर हाथ छूते चला जाता है। अरे छोड़ो दीदी, फालतू वो बहुत थोड़ बहुत सोचत होइए कि लाओ आई है, कम से कम मेहमान के तरीके तो केयर करी, एक तो परेशान वाली कोनो बात ना। ये तो बहुत मुहात है, बतावत रहे रास्ते में कि तोर दीदी बहुत मुहाई थी, हम सोचे कि जाए शॉपिंग वॉपिंग करा दी, लेकिन वो जाबे नहीं करते, कहत रहे। का कहत रहे? कही नहीं कि चलो, अब हम कह दा कहन कि तोरे दीदी का नवा नवा कपड़ा खरीदवा दी, वो जाबे नहीं करती, वो कहत हन कि रहाई दियो, बाद में खरीद ले, फिर कबो खरीद लेबे। झूठ बोले तुमसे, हमका कहियो लेके ना गया कहीं तुमसे कि हम उनका ले जाई तो जाबे नहीं करती। हमसे तो यही कहे ना, हो सकत है नहीं जात रही हो तो कहे हुए। अब ये तोहरे आगे में पूछाओ हम अगर आए गए तो। ठीक है, पूछ लियो मैं कौन है। अच्छा ये बताओ बहनी, वो रहिया वहाँ कुछ खात ना कहीं? नहीं, पूछी नहीं, खाए पी लियो, लेकिन हम कहन कि नहीं, हम खाए वाए के आई हैं। चलो, हाँ, चलो, खेत में दिखाई लाई। अरे नहीं, जमन नहीं कहा था। समझे मोल जम गए हम। अच्छा, खाए लायक है? बहुत, बहुत बढ़िया, एकदम एक नंबर को होत है। तो चलो, चला जाए। मूरी वही है बढ़िया, जौन पूरा दिया तनी मोट मोट मूरी। हो? और क्या? तो चलो, चली खेत। चली? हाँ। चलो। हाँ, जाओ, आओ, संभाल के जाओ। अरे दीदी, टेंशन ना लियो। वो इतनी दूर चली है, तो तू इतनी दूर दूरी बनाए के चली। हाँ, ठीक है। बैठो, आराम करो, हम अब्बे आई थे यहाँ। देखती हो अपने दीदी के? अरे दीदी, परेशान हो जाती, बस कोनो दिक्कत ना बात। लिया। कमरा में आओ तो कौन गिर परत रहो तो हथवा पकड़ के लेके आए हैं। इनका सके मार डाल, आज तक तुम्हारा हाथ तक नहीं पकड़े हम। हैं? ए, ठीक है, कोनो दिक्कत ना है ना, परेशान ना हो दीदी, हम हैं ना। हाँ, जाओ। ठीक है, फिर चली थी, हाँ दीदी। हाँ, जाओ। चलो, सब है ना वो। फिर तू हथवा पकड़े। हम कहन कहूँ मेढ़े वाले भाराए ना पड़े ना। नहीं हटई। अरे यहीं से पकड़े रही ना, अबे अचानक मेड़ आई जाए, हमें ध्यान न रहे, कहूँ गिर पड़े तो। आओ सब भाई चलो। ठीक है, हम जाए, चले जाबे, टेंशन वाली बात नहीं ना। देखियो, गुस्साई गई सब भाई। बताओ, जैसे आई तैसे इनका महेंद्रप्पन चालू होइ गया। यही से हम इनका बार बार समझाएन कि जाया तो वहाँ से कौनो इधर उधर ना किहा बात, लेकिन महेंद्राई चालू किहे। कही ना तो हमरे सामने ना हाथ पकड़े, और वह कहत है हम ओका कुछ नहीं खवाए, और वो कहत है कि हमका सब कुछ खवाए है, और हमें कहियो ना खवाए हैं कुछ, जल्दी से तरस जाई थी सब कुछ का। वैसे कहीं इनका शॉपिंग करे ले जाई थी, जाबे नहीं करती, इतना झूठा है। सब वहीं ना आओ, चलो। गन्ना, गन्ना खाबू? हाँ। गन्ना खावा नहीं जाता है। गन्ना चूसा जाता है। गन्ना चूसा जाता है। मोटकना चाहिए, पतरका? नहीं, मोटकना ठीक है। मोटकना? हाँ, तू पतर पातर कहाँ लेबू? लेओ, मोटकना। ई ज्यादा बड़ा बा, ई मा से कोनो हेर दियो ना, ई ज्यादा बड़ा बा। कहीं मोट चाहिए। नहीं, ई मा से कोनो हेर दियो ना। वो ज्यादा बड़ा। नहीं, ई मा से ई वाला निकाल दियो। ये? लागत है बहुत मीठा मीठा गन्ना है। हाँ, आओ, आओ, खेत तुम्हें दिखाई, आओ। आओ, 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 तुम्हें सरसई खेत दिखाई दी। नहीं, नहीं, सरसई खेत ओत ना दिखाओ हमें। अलहरी के? अलहरी खेत ओत का देखो बे? कोनो जानवर वानवर होई हमका? तुम अलहरी खेत और सरसई खेत दिखाओ था। तू तो गुस्साती हो। आओ दिखाई, सलजम बोए हम। वह हुआ खेतवा में बाय। कहाँ पे? आओ दिखाई। आओ। कहाँ बाय? आओ दिखाई। मूरी खाबू? नहीं, मूरी ना, सलजमिया जौन खात रहो। मोट मूरी है। कहाँ बाय? आओ दिखाई। देखो या, बहुत तगड़ी तगड़ी मूरी है। हाँ, लागत तो बा। आओ, आओ, सलजमो दिखाई। हाँ, सढ़ुआइन, तू तो गन्ना मार भकवासा लगाए हो, चूसो चूस। तो का करे इतना ढीला हो? अरे, वो मिली हो इतना दिन के बाद, तो बोलो, बतलाओ, किनसे बैठो। तू भले चली आई सढ़ुआइन, बहुत महान रहन तू। सही बताई जीजा? हाँ। हमहू तो बहुत महान रहन है। सही में? अब वैसे पता रहा दीदी बुलाई है ना, तो हम कहे नहीं बहाने हम चल जाए, सबसे मिल लेवे। हमें लागत है तू बहाने बनाए के आई हो ना हमसे मिले के। हाँ। अरे दादा रे दादा है पर बड़ा, अच्छा सढ़ुआइन ना। हाँ। रहे दियो बे, कहाँ पर तो गुस्सा आ जाबू। अरे बताओ जीजा, अब एमे शर्माए वाली कौन बात है? बता दी? हाँ, बताओ। सढ़ुआइन ना, तू हंसा तो बड़ी नीक लागत है। सही जीजा, तुम बहुत स्मार्ट लागत हो। हाँ? हाँ, बहुत स्मार्ट लागत हो। कसम भगवान? सही में बहुत स्मार्ट लागत हो। बस ये है कि जितना तू अच्छा हो ना, उतनी तुहार के 50% दीदी अच्छी ना है ना। ये पता नहीं तुहार किस्मत कहाँ फूटी रही, जौन तो वह मिल गई। हम तो यही कहबे। का बताई सढ़ुआइन ना, वो जब गा रहे हैं बिहावा देखे वही दीदी का, हम तुम्हें देखबे नहीं भाई, नहीं तो अब बिन गुस्सा आ। दीदी से ज्यादा अच्छी हम हन, यही ले उनके जितना रिश्ता आवत है ना, हमें केउ घर के बाहर ना निकले देता है, कैंसिल हो जाए सब, उनका देख के हमें पसंद कर ले, ये एक तो हमें अंदर रखा गवा है। हाँ? तब का, ऐसे घर वाले हमरे करत हैं। तो तू कहाँ रही हो? तू कूद जाग रहा तो डंडवार सलवार। पता थोड़ो ना रहा कि तू आवा हो देखे। चलो, हमें सोचन वैसे कोनो लपड़ झंडू आवा होए। हम कहें सढ़ुआइन ना, तुम्हें बहुत नीक लागत हो। अब का बताई, करमो फूट गया, नहीं बियाह हम तुम्हें से होई। का बताई जीजा, करमो तो हमरो फूट रहा है। हाँ, काहे का? नहीं तो दीदी से तो अच्छी हम हइये हैं, तुमसे बियाह कर लेतन। ये सब हम छोड़े? हाँ। सुनो, सुनो, बताइए। तू हमको सही इतना मतलब मुहादू, तू हमसे कह लेती हो? तब का? नहीं कह सकत रहन दीदी के सामने तो काव करी? तो अबहीं का भा, कौनो बुढ़ाई गन? लेकिन वह हमार दीदी हुए ना। नहीं, हमार कहा था ना, अब गुस्सा उठ। नहीं। सही? हाँ। करो, वही दीदी खटाई दी है का? कुछ हुआ, वो हमार बहिन हुए। नहीं, हम या भाई भाई के नहीं होते, बहिन बहिन का नहीं होती। नजर कतल होइ जाती है यही में। तो कौन दिक्कत है, कौनो मार डारे थोड़ी बात करता, बस हटा दीन जाए बस। समझे? तो उनका के पूछे फिर? अरे, जेकर केहू नहीं ओके राम। अब देखो, तू हमें नीक लागत हो, हमहू तुम्हें नीक लागित है। अब अगले जन्म में मिला जाए कि ना मिला जाए, अब यही जन्म में मिल जावा जाए, है नहीं? हाँ। अब बाकी जौन तू कहबू, सब हाजिर है तोरे ताईं। तो ई विषय में बात हम ना करबे दीदी से, ई विषय में बात तू ही करबो। अच्छा। हाँ। लेकिन एक बात कही जीजा। हाँ। हमार मोबाइल बहुत खराब होइगा बाटे। हाँ? तब का, देखो तो पुरान होइगा बा। एक ठो नवा मोबाइल चाहत रहा है। मोबाइल? हाँ, दवा देते तो ठीक रहत है, बेकार होइगा भाई। जा। नहीं, नहीं, पागल है। सरमाइन, तू मोबाइल का टेंशन लेती हो? वहाँ पूरा टेलीफोन वही खरीद दी। अब ना ही टेलीफोन नहीं चाहिए, मोबाइल है। अच्छा, वही चाहिए। सुनो, देखो, काल हम अपने ताईं लेहेन 27,000 के फोन। हाँ। हाँ, अगर लेत हो तो एका लई लियो, और नहीं कहो नवा दिवा दी। अगर हम नवा के चक्कर में पड़बे तो जौन मिले वाला है वहू न मिले। आज माना है, कल बदल जाए तो पटरिया है, जौन मिले ले ली। का भाई, अच्छा, सड़वाइन, नीक नहीं ना का? नहीं, मोबाइल बड़ी अच्छी बा, बहुत अच्छी लगती है, तो यही ले लेते हैं हम, यही रख ले। हमें लागत है तोरन किस्मत वाला ही। हाँ, हैं? हम ही ले लेते हैं का? तो सुनो, तो आगे बात बढ़ावा जाए फिर। हाँ, हैं? लेकिन दीदी से बात तुहिन करो पहले, फिर हम हाँ हाँ मिलाए देवे। हाँ। हाँ। बदलबू तो ना? नहीं। राम कसम। सही मा? गंगा कसम। सही मा? तो चली सड़वाइन फिर। हाँ, चलो। लेकिन अपने जब हम कहब तोहे दीदी से कि हम इनसे बियाह करे वाला हम, तो तुहू कहियो कि हाँ, हम करबे। कहबे। हैं? हाँ। बदलियो ना? हाँ। चली? हाँ, चलो। चलो सड़वाइन। अरे जीजा, गन्ना चूस ले देतो तो चलते हैं फिर। अब इतने मुश्किल से मिला बा, इतना अच्छा गन्ना बा। गन्ना चूसबो? हाँ। अच्छा, चूस लियो, चूस लियो। बैठो, बैठो। बहुत दिन के बाद मिली वहाँ। और बताओ। और सब बढ़िया बा। बढ़िया बा। कौनो बताए सर। तो शिकायत उकायत तो ना कह दे? नहीं। नहीं तो जाके वो बता दे, उधर जाके भांडा फोड़ दिए। तू डरायू ना, जौन होई देख लीन। अरे, ये अजय भैया हुआ का? अरे अजय भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। और हाल चाल बढ़िया है? हाँ भैया, बढ़िया है। और भैया? बढ़िया है भैया। क्या है भैया? सढ़ुआइन है। अच्छा, अच्छा, सढ़ुआइन हुआ है? हाँ, हाँ। भौजी की छोटकई बहिन है? हाँ। कहिया आई हैं? कहिया आई सढ़ुआइन? आजे आयन है। आज ही नहीं हुए? हाँ। अच्छा, चलो बढ़िया है। तो खेत देखावे लग रहे सढ़ुआइन का? हाँ, हम गन्ना उन्ना खाबे रही ने तो हम कहा खवाई दी। नहीं, बहुत बढ़िया है, गन्ना उन्ना तो है जो। अच्छा भैया, चली फिर, हाँ? हाँ, ठीक। जय राम भैया, जय राम। जय राम, जय राम। चलिए आए? हाँ, हाँ, ठीक। लागत है सार का आदमी कहाँ से देखा था। अब जाके घरे बता न दियो। बताई ना, बताई ना। तो बता दे तो। नहीं, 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 नहीं। पता ना करा तू। ये सढ़ुआइन लेके आओ भाई खेते। और गजबै चपक चपक ससुर बतलात हैं। चलता है ना हमहू। भौजी सब्बे बताऊ, इनके तो हम इज्जत उतरवा दिया। ये ससुर बहुत सढ़ुआइन से चपक चपक। अरे, फुसुर फुसुर। भौजी से एकदम ही बताए पाई, तो इनके बताई। मानक परे जीजा, जौन गन्ना दे रहो, बहुत मजा आवा चूसे में, बहुत मजा आ रहा है। हाँ, हमार गन्ना इतना मीठा है। हाँ। बहुत मीठा। चलो अब चली घरे। हाँ, चलो, बहुत नहीं, ज्यादा देर होइगा ना तो दीदी देखा आ जाएंगे। एक तो ऐसे शक मार डारत है। हाँ। चलो, लेकिन सढ़ुआइन जौन वादा कियो, भुलायू ना। देखो, फोन दिहन। भुलायो ना दियो तुम। लेकिन हुआ कहे के पड़ी। हम कहबे। बाकी हम तो कहबे कर। हाँ, हम कहबे। हाँ, पीछे ना हटियो। एकदम पीछे ना हटबे। नहीं? हाँ। चलो, आओ। आओ, आओ। पकड़ ली तुम्हें? नहीं, नहीं, चलो ना, देख ले तो पता लग बढ़ जाए को। अच्छा, आओ फिर। देखो सढ़ुआइन, हाँ, लेकिन बदलियो ना। अरे टेंशन ना लियो, हाँ। ना बदलबे, बस तू ना बदलो बस। ठीक, आओ। अपने आप को बड़ा होशियार समझत हैं। मोबाइल मिली हमें, का दिक्कत यह है? अरे हमरे 420 तो पूरा बन्हा जानत है। बताओ, इतनी महंगी और इतनी अच्छी मोबाइल मिल गया, और का चाहिए? अब जइहे दीदी के लगे बतावे, तुरंत ही बदल जावे, कुटइहे, दिमाग ठिकाने लग जाए। मोबाइल मिली हमें। अरे सढ़ुआइन, कहाँ हुआँ खड़ी होइ गई? आई गए, आई गए जीजा, आई गए। आओ। चली देखी भौजी हैं कि नहीं, बताउब, बहुत जरूरी बा, नहीं तो इनका आदत बहुत खराब होइ गई। एक जने का नहीं कहाँ चला गए। अरे भौजी, नमस्ते। नमस्ते भैया। और भौजी ठीक रही हो? हाँ भैया, ठीक बा। और भैया? वो अपन सढ़ुआइन खेते घुमावे ले गए हैं। अरे अबहीं लौटबे नहीं, वो नहीं तो चर्चा करत ही। अरे भौजी, यही ताईं तो हम आए नहीं। हाँ? यही ताईं हम आए नहीं। का भा? जौन देख के एकदम के बहुत खराब दशा बा है। का भवा? अरे हुए तो ना पूछो, काव नहीं भा। वह जानती हो? हाँ? हुआँ खेते में बैठ के सढ़ुआइनी से खूब चपक चपक बतलात रहे। अच्छा। और ओका एक ठो मोबाइल नहीं दिहिने। मोबाइल? कलिया खरीद के लावा रहे कोनो मोबाइल। हाँ, लावत रहे एक ठो। तो उका दे दिहिन सढ़ुआइनिया का। अच्छा। हाँ, और कहिन कि अपने दीदी से बतायो ना हम। ई हमार पुरान होइ गए रही, ओका लावा रहे हमरी ताईं। तो अब यही तो मांगत फोनवा ना। नहीं तो ओका दे दिहिन। अच्छा। और हम आवत रहन तो हम कहन भैया जयराम, तो कहन जयराम। हम कहनी कौनी मेर जयराम करता है, तो देखेन सढ़ुआइन बैठी रही, तो हमें लाग कि सढ़ुआइन, पूछन क्या, कहिन सढ़ुआइन, हम कहन भौजी बहिनिया है, कहिन हाँ, तो हम समझ गए ना सढ़ुआइन भाई कहीं हमसे गुर्राए बोलता है। अच्छा, अच्छा। हाँ, और उनका सुधार लियो नहीं तो फिर। अरे तू परेशान ना हो, उनका तो हम जानी थी। अरे बहिनियो हमारे 420 है, जो इस चक्कर में पड़ा है ये। वो हमहू को लागत है, तब भाई तो। वाका हम उनसे बताए ने, अपन बात के वो बतौते ना, लेकिन हमारे इनके साथे ब्याह भवा तो हम बताए ना अपन समझ के। इनका कहेन कि ओकरे चक्कर में पड़े हो ना, बहुत 420 ये है। अरे भौजी, तू तो देखियो नहीं, अपने आँखी के देखी बात बताई तहन। वह जौनी में रहे ना, उनसे तो अब काव बताए दी तुहैं, कुछ कहत नहीं बनता है। अच्छा चलो ठीक है, हम जान गए। अब तू जाओ नहीं, अगर पता लगे आए जी है ना तो तुम संके ही नहीं बताए दी। हमका काव संके हैं, वह आवे दियो उनका। हमहू तो रहबे, अगर तोहें झूठ बोलिहैं तो हम बतउबे कि हम तो खुदे देख के आवा हैं। जब झूठ बोलिहैं तब तो बताओ। पहले आवा उनसे पूछो, देखो सही बतात ही, झूठ बोले थे। वही तो। और वो सढ़ुआइनी का बताओ, इतना कहियो तुम खेते साथे लेके गए घुमावे? कहियो नहीं। और सढ़ुआइनी का लेके गए, वहाँ बैठ के बतलात हैं, गन्ना चुहावत हैं। गन्ना? और का, अपने हाथे से गन्ना चुहावत रहे। हाथे से? और का। चलो ठीक है, जाओ नहीं, अगर आए जइहें ना तो फिर दिक्कत हो जाए, कहीं चुगली कर दी जाए की। अच्छा, जब अगर ना मनिहे तो हमका बुलवा ली। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है? हाँ, जाओ। हम अउबे तो फिर बतउबे कि हमरे साथ हम देख के आए नहीं। हम एक कहीं डांटिन, कहीं जय राम। हम कहा नहीं कहूँ नहीं मेर के जय राम करता है। चला ठीक बा। हाँ, चली तब भौजी, हाँ? हाँ, ठीक। बताओ ना पहले को बताए गए। हाँ, हाँ, बिल्कुल हम ना बताओ। बताओ, इनका हम समझाए के पठाए रहे कि वहाँ से ज्यादा बकवास ना किया, लेकिन इनका आदत मानी नहीं। आखिर सगरो करथना कीन हुआ। अब वो आए के हमसे बताया, आवे दिया इनका। हाँ, चल भाई, थक ही गए हो ना? हाँ जीजा, थक तो बहुत गए। आओ, सोफा बैठो। आओ, बैठे, बैठे, बैठे सोफा पे। जौन बिहाव बतिया करे का खेतों का बतिया करो। कौन बात है क्या? देखो तो दीदी, इतना बड़ा इल्जाम लगा ये का कहा चाहत है, मेरे ना पता नहीं, एक ठो गन्ना का चूसक दे दी, ओकरे बदले पता नहीं कौन चीज के डिमांड करता है हमसे। तो का कहा थे हमरे बहिनिया का हरदम? अरे, यही लड़े वाली आदत पर ना हम दोनों बियाह करे जात हन, अबहीं बतलाए का ही तहन। का कहो, इतना बड़ा इल्जाम? जीजा का दिमाग और ठीक है? देखो तो दीदी, कितना बड़ा इल्जाम मेरे पर लगावत है। बियाह कई करे, एक ठोस पेट ना भरता, दूसरा बियाह करे चाहता हो। हाँ, देखो तो पाला पी गया है। काहे नहीं ये खेते में? कौन बात कह रहे हैं ना, तुमसे कोनो बात नहीं कह रहे हैं। इतना बेकार तोहर पति है, पता नहीं कैसे बियाह कर लू उनका, कैसे लेके पसंद कर लू। महेंद्रा नंबर 1 का। तुमसे तो हम बताए नहीं, जब कहू जीजा के पठाई दिया तब है कहन ना, तुमसे बोली ना उनसे ज्यादा। अरे तो हमका का पता रहा ऐसे करिए, तनी गन्ना चूसक दे दे तो शादी डिमांड करिए, हमें का पता रहा? तुमसे नहीं कहन खेते में हम। हमसे का हो गया, हमसे कुछ नहीं क्यों? हमरे बहिन का झूठे फंसावा ना करो। देखो तो दीदी, मेरे पर झूठे इल्जाम लगावत है, मम्मी जनिए तो हमें कबो दोबारा तोरे घरे आवे ना देइहैं। यह देखो, पलट गए सब। अब यहू कह देबू, जौन 27,000 के फोनवा दे रहे हैं, वो नहीं दे हैं। फोन? कौन फोन तू हमें दे रहे हो? ई मोबाइल के जौन बात करता, ई मोबाइल कहत हो ना? ई मोबाइल हम अपने घर से काल लेके आए हाँ, खरीद के। हमार बहिन खुदे कहत रही कि दीदी हम फोन खरीदेन, काल ही कहत रही। अरे, काल ही खरीद। ये दीदी देखो, हमार लग गया कि नहीं लग गया? अरे दैया, अरे, ये तो मोबाइल ठीक है भैया। बता, इतनी मोबाइल हम लेके आए काले और ऊपर इतना इल्जाम लगावत थे। अरे यार, मोबाइल दे वाले अपने कटत ना, हमें मोबाइल सही कहा दिया, वो बहन हमें कल ही हमका फोन करके बताए रही। अरे दीदी, हम फोन लेहन हैं। तो साली हो, 420 नंबर ही दादा। का हमरे बहिन के 400 नंबर दीदी, हमरे पर इल्जाम लगा, अब हम चल जाबे यहाँ से तुरंत ही। जाए थे मम्मी के लिए फोन लगाओ, अब कहबे कि हमें ऐसे इल्जाम लगाता, दोबारा हम अउबे ना तोरे घरे। इनके बात पर ना जाओ तू। 27,000 के फोन हजम कई गए तू। ये पलट गए। तोहरे बड़े दम है, अपने तो मोबाइल ले नहीं सकते। दीदी हमारे फुट फुट मोबाइल चला दिया, इनका लाइक दियो हमारे यहाँ में चला दे। अतो के कहत रहे हैं तुमसे, अब मौका बैठा हो तू। कहत रहे कि इनका शॉपिंग के लिए जावे नहीं करती। और हमसे कहें कि हम जो है लेके जाओ, चाहे जबरदस्ती पकड़ पकड़ लेके जाई थी। तू ही तो कहत रहे हो, तो मैंने बतावत रहे हो, हैं? हाँ। झूठ बोलत रहे, देखो, कब लेके जाते हो हमें? पता नहीं का देख के पसंद कर लूं, इतनी नहीं क्या दीदी, तो इतना 75 लड़कन के लाइन लाग रही है, पता नहीं का देख के पसंद कर लूं। सलमान काहे पलट जाती है? देख लो दीदी, अब उनका मार देबे, हमरे ऊपर झूठे इल्जाम लगा, तो काहे मेरे फुसुर फुसुर काहे कहा धोए के? तोहार दिमाग खराब है का? कबो हाथ पकड़, कबो काने में जात है करे तू। हम ना रहबे तोरे घरे, हम जाई थे, जाओ, रहो। बैठ बहिनी, जा ना। हम जाई थे दीदी, रह दो। नहीं, सब है, तू जाओ। अब गई थी, हमारे बहिनिया का छोड़ दिया। हमारे हाथ पकड़, हमारी हत्या बना दे। ऐसा नरम नरम हाथ होके दौड़ दौड़ हाथे पकड़ के। वाले सड़वाइन, हम नहीं जाने तू साली नंबर 420 हो, तो तू 27,000 के फोन लेके दादा, ये तो चूतिया बनाए। दीदी, हमें लागत है कि हमरे वजह से तोरे दो जने में लड़ाई हुए। हम जाई दिहन, आपस संभाल लो जोन है, ठीक है? कौनो लड़ाई न होए बहिनी, रहा हो भाई, दो चार दिन आई हो तो रहा हो। अब उनके आदत हम जान गए ना, हमार मन नहीं कहता है दीदी, तू आवे तोरे साथे हम घरे रहबे, लेकिन हम जाए। अच्छा चला ठीक बा बहिनी, जाओ फिर रहा ना चाहती हो तो। और अम्मा से बता दियो हाल चाल सब बढ़िया बा। हाँ, हाँ, ठीक है, टेंशन ना लो, कोनो बात हम फोन तो बना, बहुत जल्दी परेशान हो जाते। अब फोन करवा सब हम बात हाँ, ठीक बा, ठीक बहिनी। ठीक है। ठीक। हमार बहिनी चली गई, नहीं इनके जाती, नहीं वो चार दिन रही होता है। अच्छा दीदी, हम जाइत है अब घरे अपने। जाती है सड़वाइन? जाओ सड़वाइन, तू आया ना मौका धोखा दे बाटी। फिर जीजा कहना हमरे ऊपर गलत इल्जाम ना लगाओ। यही तोरे वजह से आज के बाद हम तोरे घरे कबो आऊ ना। 27,000 के फोन तो हजम कर लेबो ऐसे। बड़े आए 27,000 के। शकल देखो अपन हुलिया देख के केहू गए 27,000 के मोबाइल तू दे सकत हो, दान दे सकत हो केहू का? अरे बाबा। चलो, एन मौके पे हम कम से कम आपन वॉलपेपर तो लगा लें। नहीं, आज मोबाइल जो हाथ से गए रही। अरे, तो हमें कम समझे का?